कहो अम्मा, अब की बगियावा में अपने अमवा नाई फरा बाटे ना, अचारो अचार नाई रख गए बाटे। मने बताओ, कलुआ क बप्पा आवे वाला बाटे कमाए के बम्बई से ना, उन्हें अचार इतना बढ़िया लागत है, और घरे साजा वाजा नाई बाटे, मंगिहे तो काव दिया जाए अम्मा? अरे ए बहिनी, काव देबू? जब अमवे नाई फरा बा अब की अपने, तो काव दे सकत बाटू? अब मोल भाव कइके आम खरीद के लइके आवे, चाहे वो अचार साजे, या केहू के घरे जाए अपन मांगे वांगे आम के उनके फरा हुए पेड़े में देवे दिए, तो ऊ चीज हमरे बस के बात नाई बाटे, अब की अचार अचार नाई रखी जाई। अरे ए अम्मा, हमें पता बाटे कि हमरे भैया के यहाँ अचार बहुत पसंद बाटे। और भाभी, हमें यहो पता बाटे कि अब की अचार नाई साज के बाटे, अपने आम नाई फरा बा पेड़े महिया। तो कलुआ कहिया हम भेज दियन बाटे गौवा महिया कि जाए गौवा के बगियावा में से केहू के पेड़े में से आम मिले तो मांग के लइके चला आवे। तो गए बाटे मांगे, अब्बे लइके आई तो फाड़ वार कहिया अपन झुरवा उरवा रख दीत बाटन, तब ओकरे बाद अचार साज जाए। हले माई, हले, अब अम्मा, लेव, आम फारो बढ़िया से ना, छोटा छोटा फाकी बनायु, तौने अचार खाए महिया मजा आई जाए। जानी उतना मेहनत से ना, पेड़े पे चढ़ के सर्रा भाज कहिया आम तूर के लइके आई बा, अगर जो यक्का अचार खराब होई गा ना, तो फिर समझ लियो हमसे बुरा के होई नाई। एक बात एका समझे रहो। अरे भैया, पहले यका तू बताइ देते हो कि केकरे पेड़े में से मांग के लइके आए बाटे इतना बड़ा बड़ा आम, इतना बढ़िया बढ़िया आम। केउ इतना आसानी से तो इतना बढ़िया आम ना दे होई। हम्मे तो कुछ दाल में काला लागत है भैया, जरूर है। सही कहत बाटी अम्मा, सही कहत बाटू। दाल में कुछ काला तो हमहू के लागत बाटे। मने बताओ, इतना बड़वार बड़वार आम, इतना आम को तोड़ के दे दी भला? अरे बड़की अम्मा, तोहरे सब खाली खाली अचरवा बनाओ, एका का करे के बाटे तोहरे लोग से कि दाल काला बा कि पूरी दलिये काली बाटे? अरे कहूँ से लइके आवे हो आम, फार कहिया फटाक से नहीं फैलाई देव अपन। अरे ए अम्मा, अरे भाभी, तोहरे सब जिंदगी भर खाली खाल शक कवे पाले हो मन में, आय? अरे कहूँ से भी लाए हो हम, चाहे जहाँ से लइके आए हो, हम लइके आइन तो बाटे, काम तोहरे सब का यका बाटे कि ओका फार कहिया फैलावे उलावे का हरदी वर्दी लगाई के। तो तोहरे सब हुआँ बाता कहानी छाटे हो, कहाँ से लाए हो, कैसे लाए हो, के दीस, कितना बढ़िया आम बाटे। अरे ए बच्ची, तू नहीं जानत बाटू, अब्बे केहू के पेड़े में से चोरी चकारी की के लइके चला आवे, और चार बात आवे घरा सुनावे, तो नीक लागी ऊ, ठीक लागी सुन के? तो लाओ भैया, लाओ, लाओ रखो, वहाँ देखा जाए अपन। चटान उटान ना हुआ, मोह को तो फार वार कहिया फैलावे लाई दिया जाए, लाओ रखो भैया, लाओ। अरे का हो चटकीला बहिनी, कैसे चली बाटे? अगर कौनो काम वाम हुए, तो बताओ जरा सा, हमरे लायक हो का हम जरूरे करबे। अरे का हम बताई यार, का हम बताई बहिनी? पूछो अपने ही दोनों बेटवन से ना पूछो, पूछो का दे के आए बाटे, कहाँ से तूर के लेके आए बाटे अमवा। अरे चलो, तूरिन तो तूरिन, पेड़वा पर चढ़ के जवन टिकोरा बतिया लाग है ना, उहो झाड़ दीन बाटे। मने बताओ, इतना बड़ा अन्याय किहिन बाटे, इतना मेहनत से हम अपन खून पसीना सींच कहिया अमवा कहिया पाल पोस के बड़ा केहन ना, बौरा लाग रहा, दवाई सवाई मार कहिया जगोएन ना, और 2 मिनट में हियाँ बर्बाद करके हमार चला आइन बाटे। बताओ हमरे ऊपर का बीतत होई बहिनी? का रे, तोहन कुल चोरी करे लागे बाटे? मने अमवा लाए बाटे, हम तो जानी केहू के पेड़े वाड़े में से मांग के लइके आबो, केहू दिही सुसुई, हमें पहले से ना शक लागत रहा, लेकिन हमें पूरा विश्वास नहीं रहा कि तोहरे दू जने कहूँ चोरी वोरी की के लइके आए बाटे अमवा। मने बताओ बहन लोग, हमार नउआ, हमारी इज्जतिया कुल धसावा चाहत बाटे हो? यका बताओ, एक ठो आमे खत्ती, वरहन लइके चली आई 2 मिनट महिया। सुनाई दी हमें, सुन लिहन बाटे। खाली खाली तोहरे सके चलते, तोहरे दुइ के दुनो जने के चलते बस। अरे आम मल्ली खत्ती अपन बाजारी में से खरीदावत। कौन दिन चोरी चकारी करे खत्ती? अरे बड़की अम्मा, चोरी चकारी नाई करा गए बाटे। बगिया में बैठा रह गए रहा, खूब कस के आनी है, खाली खाली नहीं पेड़वा हील है। अब बताओ, जब पेड़वा हील बाटे तो अमवा जरूरे गिरी, तो वह उठा के लेके चला आवा बाटे। और ये फोकट के यहाँ इल्जाम लगावत बाटी ऊपर। देखो, झूठ ना बोलो, साफे साफ हमरे सामने ही, हमरे सामने चढ़ के तूरे बाटे आम, चिल्लावा किहन बाटे, ढेला मारा किहन बाटे, लेकिन तो माने नाई बाटे तो ये सब जने। वही ढेला मारे के चक्कर में हमार पूरा टिकोरा बतिया पूरा झाड़ दियो बाटे। का कहीं बर्बाद हो गया बाटे जिज्जी हम तो। हे मोटिका, तनी सा पकड़ के इन्हन दोनों मिला के ना कचरतियो, ओकरे बादे इन्हन सुधाते। एक काम करो, एक मिला तू पकड़, एक मिला हम पकड़ी, ओकरे बादे इन्हन सुधाइए। चोरी चकारी करब कितना बेकार आदत हुए। अरे अम्मा, तुहू का लागत बाटे कि हमें सब चोरी करा गया बाटे? चक्कर कही बा, चोरी चकारी नाई करा गया है। बगिया में बैठा रह गया, आम गिरा है, बीन बीन के लइके आवा गया है। तूरा नाई गया है पेड़े मा से हमरे सब है। जार बाई बाटे, ये खाली खाल झूठे झूठे कहत बाटे। कहत नहीं, चलो हमरे घरे कंडा रखवा दियो, हम कहन कंडा अंडा हम नहीं रखवा, जब कल्लू इतना फालतू में फ्री नाई है, तो वही बदे आए बाटे, झूठा इल्जाम लगावत बाटे हमरे ऊपर कि मार जावा दे हमरे सब है। अरे हमरे घरा कंडा रखे वाले कमी बाटे का कि तोहरे दू जने का बा हम कंडा रखे कहिया? ये का बताओ भला बा हम बताई सो। और तोहरे दुनो जने का दतिया का जनते न हम कि जवन तोहरे दू जने से कहबे कि चलो हमार काम कराई देबो। देखो जिज्जी सरासर झूठ बोलत बाटिन। हमरे सामने आँखी के सामने आँख तू आम तूरे वाला हो, गाँव के चार छह आदमी देखे बाटे। कहो तो बला के लइके ना गवाही दवाई दी तुहा हम। अरे ए बहिनी, चलो चलो ठीक बाटे, ढेर चिल्लाओ ना तू, ठीक बा? तहार जितना नुकसान है बाटे उतना पैसा ले लियो तू, लेकिन चिल्लाओ ना। ये दू जने का बाटे ना समझावे के, तो हमरे घर का मामला है ना समझाई देबे। तहार जितना नुकसान हो बाटे तुम्हें पैसा मिल जाई, लेकिन ये लोग कहिया आज ना सिखाए जरूरी है, सबक सिखाए जरूरी है। देखो चटकीला बहिनी, हमरे घर के लड़के गलत करे हैं, तो ओका गलती हम मानित है, लेकिन हमरे लड़कन के ऊपर बाहर वाला उंगली उठावे तो ऊ चीज हम बिल्कुल नाहीं मानब। हमरे लड़के गलती करे हैं तो उन्हें सजा हमहीं देब, हमरे घर वाले उंगली उठइहैं, लेकिन बाहरी केउ तिसरा आके यहाँ उंगली उठावे या उनके ऊपर चिल्लाए तो ई बिल्कुल हम बर्दाश्त नाहीं करब। आ तोहरे समनवे इन्हें लोग का बतूरित बाटे, हम रुको, काहे कहिया परेशान बाटी, चोरी करे है ना, रुको। अरे ए अम्मा, ए अम्मा, छोड़ दे ना, अब अइसन गलती दोबारा कब्बो नाहीं करब चोरी चकारी। अरे मुटकी, उठते नाहीं था, अब्बे कहूँ दोनों मिला कौनी ओर भाग जइहैं ना, तब दाँत चियारी वहीं बैठ कहिया। तो एक बात बताए भल्ले दी बा तोरे दोनों जने कहिया, अगर आज के बाद ही केहू के बगिया महिया या केहू के पेड़े के नीचे दिखाई पड़े हो ना, तो फिर जान जाए हमरे सबसे बुरा के होई नाहीं। यही दिना याद रखियो फिर ओकरे बाद। अरे माई, मारे बाटे हमार लोग का मुँह उहा बैंड होई गए बाटे। अब सपना महिया केहू के आम के पेड़े के नीचे ना जाबे हम। का बताई दादा, बहुत बड़ा गलती कइ दिहन बाटे आम चोराए के। तो एक बात ध्यान रखे रहो, आज के बाद ही कौनी ओर, कौनी ओर हम सुना नाहीं चाहित बाटे कि हमरे खेते मा से, हमरे पेड़े मा से या हमार सामान चोरी चकारी किहिन बाटे। ई आदत बहुत बेकार बाटे, जवन है अपने तवन लइके रहो, एक बात एका जाने रहो। तो भैया बाबू बहिनी, अगर ई वीडियो आप लोग का पसंद आए हो तो कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में जौन बेल आइकन घंटी हुई वो प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।